5 बजे तोका पकौड़ी चाहिए हो रही है। चुप रहा अम्मा। ये बताओ, ताना मार दिए, पकौड़ी दिए, चाय दिए, ओका ताना कहो माँ, औकात नहीं पकौड़ी खाई के। चुप रहा बाबू। देखा, उनके अंदर है गुरूर कि हम धनवान हैं। हाँ, लड़ के चली गई, कौनो मतलब ना के यार, है कि ना? जौन गर्मी पड़ती है, सावन आ लगा है, बदरी करो देखाती ना है, धान होए है। भैया, कहाँ गए रहे बाबू? हेरत रहेन तोहका। यही महुआ के तरत रहे माई। बिट्टी के लिए आवे के रहा। हाँ, कल कहे तो रहे, कहाँ है? हाँ। हाँ, तो है। कस हो? हाँ बाबू, बैठा। बैठा, बैठा, उन बैठा। अरे, हे कहती बैठ। ठीक है, बैठा। बैठा नहीं कहा। कहा तो है? हाँ। चला जाता यार, बिट्टी के लिया, काले तोहका कहा गया, आज नहीं। कल बरसाइन लाग, अब आज भा मौसम सही है, लेकिन जा, चला जा। कपड़ा ही है बाकी। अरे यार, नाही नुआ बहिन जौन ते बहिनियौरे जाता है। हाँ। समझा? हाँ? कौनो और जा, चला जा। बेटवा ठीक है, अब या भगवान चाहिए त अपने पैर पर खड़ा हो जाब्या, सब दिन लौट जाए, सब अच्छे से जय कपड़ा मन कहे तय कपड़ा पहिर्या, समझा? जाए के? हाँ, ई ना सोचे कबो भी अपने परिस्थिति के हिसाब से कि कपड़ा हमार ना आए ना, कि एक्के कपड़ा बा, फाट त ना आए ना, एक्के ही बात फाट तो ना का बा। सही है। जा, चला जा फिर। चला ठीक है। जा। अब बताए दे, हाँ, कह दे उनसे बुढ़ऊ से, कह दे कि विदा कराए देंगे और 4, 6, 10 रोज रहिए, घूम जाइए, 8-9 महीना होइ के गए। हाँ, ठीक है, कह दे। ठीक है? हाँ। जा। ठीक। आवे हूँ, अपन रह लें 4-6 रोज। उबिया जात ही हूँ। जाए हम तई खेतवा में चला जाई। जा। एनाई घेरे का रहे। चली, मौसम साफ है, निकल जाई। केहू निकरबो ना करतन जल्दी घर से। निकरिन जा। हाँ, तो है ये है, चला, का करेगा? बैठा रहा, हमका का ले दे का है? 4 दिन जिया इनका। आओ, और खुश रह। बढ़िया है बाबा। हाँ, सब बढ़िया है। और का हो रहा? सब बढ़िया है। बाबू का हाल है? सब बढ़िया। चला, ठीक है, चाही। सब एकदम घरे में ठीक है ना? हाँ, हाँ, सब बढ़िया। चला, ठीक है, चाही। और सही होई गई तबीयत ये? हाँ, हाँ, तबीयत ये थोड़ से रही खराब। हाँ, कहाँ गई जीजा? हाँ, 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 सभी ठाई यहाँ। घर में निकरते न, मैं निकरा रहे ना भाई, वहीं अंदर वग्गा। हाँ, ये जान लिया कि धान वान लग गया कि ना पूरा? हाँ, धान खेत में के जात लगावे। कह दी तैसे चार ठी मनई यहाँ, इसे जान ले भाई, ये सब लगा दे। हाँ, वो है चीज। 20 बीघा खेत आए। हाँ, जानता ही होगा। क्योंकि हमका जाए के ना होता है। पानी अपने भरिए, अपने लगाइए, खाली काट के पहुँचा दिए दुआरे, जौन अपन हिस्सा। भैया मनोज, ए भैया या। हाँ बाबू। आवा। आवत तो हाँ। या आइए। या। या। और बैठा। बैठा, बैठा। आवा। और का हाल है? बढ़िया है जी। ठीक है? हाँ, हाँ। रुका, हम पानी पिए लेते हैं। हाँ, पानी वानी पिए के लावा। हाँ, हाँ। हाँ, न तो यो कह दे। क्या है उनके भैया? ठीक है। है? ठीक। ठीक है। बाबा। हाँ? लिया आ जा, आ ही बिट्टी के लिया आ जा। अच्छा। हाँ। ठीक है, कह देबे लिया ये। गुड़िया परी है ना? हाँ। भाई सब एक भाई जोटे त्योहार हो चाहिए। हाँ, और का। और एकदम कौनो चीज की दिक्कत? नाही, कौन दिक्कत, यह ठीक है, हाँ। जैसे है। का ताई? बाबा। पढ़ाइए वढ़ाइए? सब चलता है। अच्छा। हाँ, तो है, सबका आशीर्वाद रहे तो ये साल बीते न पाए। अच्छा। हाँ। हाँ, बेटवा सब जो चलता है। लाइन से लाग गया, हाँ। भगवान लगाए दे। आए? हाँ, सही है। तोरो भैया का बताई, तोरो जौन अटे कष्ट जौन अटे दूर होए। हाँ, अब जैसे आशीर्वाद रहे आप सबका। नहीं, नहीं, एकदम सब बढ़िया होई है। हमरे तो जौन अटे सब चीज है, या न तो जब से आए हैं, बहुत मानत जानत है। हाँ, बहुत मानत जानत है। या लइके आई। पानी ओनी जीजा, का परेशान अरे पिया, बताई। ले पानी पिया। हाँ, पी लेत ही, ज्यादा मिठवा खाइत ना जीजा। ले, अच्छा ना लागे। खा, खा, नहीं, कौनो दिक्कत ना है ना। काकी भैया। हाँ। हाँ, यहाँ लिया जाए। लिया जाए? हाँ। अब कहाँ हम मालिक है? अब अम्मा जौन कुछ करिहें, करिहें, हम मालिक उलिक ना। हम ये कहत रहे कि चला जाए, इन्हों तिथि त्योहार 10 दिन, 15 दिन बीत जाए। हाँ, ठीक है भाई, पूछ लेते हैं अम्मा से। अच्छा। और ये बताओ भैया। हाँ जी। पढ़ाई लिखाई का हाल है तोरे? सब बढ़िया चलता है जीजा, अब यह लास्टवा देखा, भर्तिया निकरे के देरी है बस। अरे तोहार पढ़ाई तेज है, मार देबे बाजी, हम जानते हैं। कहत ही बतियाए ला जल्दी, तनिक काम है घर के। अरे अब आ यहाँ इतना दिन बाद तो आज रहा, सवेरे जाया। नहीं, काम है बाबू, हाँ, बाबू अकेले हैं घर। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। जा, कहा जा, अम्मा से। अच्छा, ठीक है, हम जाते पूछ ले। हाँ। माई यहाँ हमरे इधर उधर बुढ़ापा है और का करबे करी। हाँ, बेटवा जानता ही अब का कीन जाए, भाई कितना अब वो का बहुत होए। करत ही मायो जौन हो सकत। अब ये समय आटे देख लिया, समय आ। भाई मोरे मजबूरी में जौन, जौन कहत हैं, नहीं तो ये देखा, बूढ़ा तक का भाई उनके खाए के मराए क्यों बने दे, लेकिन बनवत। हाँ, अब का करें? ये जान ले भैया, तोरे अम्मा के जब से खत्म भई घर बिगड़। हाँ बाबा, ठीक है, का करबे सब। भाई भगवान जेका चाहे तौन कइ दे। अब ऊपर वाले की है मंजूर है तो हम तो का कह सका जात है, सही है कि नहीं? वो बतिया है, लेकिन यहाँ की तोहरे बेटी बहुत मया थी, जब से यहाँ है, ये जान लग ऐसे लगी रहती, जब दाई निकलिए तय दाई, "बाबा, का खा ले, का खा ले।" बहुत संस्कारी है, हम तो बहुत खुश थे इसे पतो, अम्मा हमरे जब तक रही, ये सब तो बतावत रही कि केहू से ऊँची आवाज में अपने बड़े से बात न करा, हर समय जवाब न दे सब चीज के ना, ये सब, हाँ, ये सब ये जान ले, घर में रहती से जनाती नहीं, एकदम जान ले कि जे जौन कह दे, उनका इनकार न करी, हाँ, लावत, जे जौन मांगे तुरंत। एका रखा अम्मा, पानी उनी पी ले हैं, कहा थे अम्मा? आए हैं लिया जाए। घुघरी लेके आए हैं का? घुघरी नहीं बताओ। आज सावन लागा, हम कहे घुघरी लेके आए हैं। अरे ठीक है, आ गया है इतने के साथ। कौन चीज कमी है अपने, हम कहा था ये? कमी तो हमरे कुछ ना, लेकिन मनई बहनी बिटिया घुघरी देत है। अरे ठीक है, गरीब आदमी है, ना होए, हम कहा थी, ना लाए होइए, का दिक्कत है? अपने इतना राशन पानी हर साल बेचा जाता है, अरे वो ठीक है, लेकिन समधियाने जानता घुघरी घिघरी आवत सब दिन मनई के आए बा, गठरी मठरी। सब बात छोड़, कहा थी अम्मा, विदाई कइ दा, चली जाए, नहु तही मनान हुई जा, घूम टहर गया, जानती है। और रोटियां तू बनउबे? सारा काम तुहीं करे के पड़े, समझे? हम कहती अम्मा, तू तो बनत लेत हू। तो हम खेते न जा फिर, खेतवा करवा के करे? अरे वही में टाइम निकाल लो, 1 घंटा खातिर। नाही भाई, ना जाएके, दुनिया भर के काम है, गुड़िया होइ जाए, वो राखी के जाइए एक दिन का बस। अरे हम सोचत रहे घूम अउती, न मना करत करत एक जगह देखा, हम कब से आए हैं बतावा? बतावा, 7-8 महीने होइ गया। हम कहत ही उनसे ज्यादा तोहरे उबियई लाग गए बा, वही तो ना कहत यहाँ हम जाब, लेकिन तू ज्यादा उतापात करे यहाँ। अरे नाही, तनी के घूम कार गई, का रहे कि तो ले चला जा देश परदेश घुमा आवा, बहुत मजा आना तो। बता, बता, तनी के भले यहाँ खाए पे यहाँ, हुआँ चले फिर वैसे होइ जाए। देखे कैसे रही आई तो। अरे ठीक है, हुआँ गरीब आदमी था। नहीं भाई, विदाई ना करब हम। खा कम जतन हो, देखती है, अदियत वो कैसे काम करता है बेचारन। अब हम तुम अपने हाँ, तो ठीक है, लेकिन अब हम विदाई ना करब, वो राखी के लियाई के जाया। और ज्यादा अगर मयान हुआ, तो जा, चला जा परदेस में घुमाया आवा, जितना उबियान यहाँ तो। अरे परदेस हो चला जा तो मत दुनिया भर के काम घरे में बा, हम कहाँ कहाँ होब? तीन ठी गोरू वहाँ कोई ना डलते कब पलई लावा डाल दी। बाबा खुद कहेन कहीं, बाबा का करे के, उनका तो हुकुमे डोलावत रहत हन बस। उनका सब रहन जोन भी नौखा आग लाग रहत 5 बजे, कत पकौड़ी छान के दे, कत चाय दे। तो का कही वहीं जाए के भाई, जा कह दे कि ना विदाई होए। जा बताई दे। हमसे अम्मा ई ना होए तो हम जाते ही कह दे। अब का बताई हम? अना जा पठाई जा। कबो हम इनकार ना करे कौनो चीज का, लेकिन अब आज इनकार कइ दे तो का बीते उनके ऊपर, पहले ही बतावा। हम कहा तो वो हमारे सार सग्गे आया है, लिया जा तू अम्मा। मतलब तोहरे बहुत मजा बा ना? मया का अम्मा, अब आपन घर दुआर छोड़ के बतावा, कितना दिन से हियाँ रहत हियाँ, सोच ला, शादी बियाह हम कहा था कि बार बार हमसे मनोज जिन कहवावा, वही चीज ढेर के दिमाग जिन खाई, भाग जा। और समझे सब तोहिन करता है, तोहरे चाल आई गया फाट पर इनके बड़ी सुंदर रही है, नहीं तो हमारा घर भर ये होता आज। एक ही चिम्मच तक का ना मिला, समझे? कहे नहीं, लड़की बहुत सुंदर ही है। अरे अम्मा, हम कहते अपने का भगवान कमी में दे हैं, कमी ना दे हैं, लेकिन तब मनई बियाह गवन का कुछ आशा कइके करत है, समझे? मांग के गहना बनवा के दीन है हम। सब बात ठीक है, जौन भाग में रहन भा अम्मा, काहे के परेशानी है इतना? मिला है, बहुत है, दुल्हन ही दहेज है, बस जान ला, मान के चला। बहुत मिला बा, जा यहाँ से। हाँ। हट जा, विदा कर दे, बहिन जाइए। बड़ी तोहरे मया लाग गया है, मारन गाड़े गोबरे सब लीप देहेन, नहीं हम चार चक्का न पाए होई, लेकिन सोने से बेटवा, बेटवा हमार जौन है ना, आज हमरे कहे सुने में चलत ना, लेकिन कहा हम करब त ही लड़की से बियाह करब। का बा दीदी, काहे बहुत बोलत हिया? बोलत का? इहे बेटौना का अपने बोलत है। तोहरे दुआरो बड़ा मनई देखात ना, घुंघरी उंघरी आया है का? घुंघरी नहीं तो आग जाइए लइके। काहे का? कबो इनके बा कौनो चीज? कहत ही? आना यहाँ, यहाँ। अच्छा, वैसे भैया आए हैं बिना हाँ, हाँ, छूछे हाथे। ए भैया, कौने दलिद्रे घर से लाए पतोहिया? दलिद्रे का अपने बेटौने से हम पागल होइ गए ही। कहे कि हम करब तो यही से बियाह करब। अच्छा, लव मैरिज रहन का? नहीं, लव मैरिज ना रहन है, बस इनका पसंद आई है। आज जब उनका पसंद आई गए तो कह लेहन बेचारू का करें अब? अरे पसंद आई है, लेकिन मनई इतना खर्चा करत बियाह है, कुछ आशा कई के। उ ठीक है, दहेज जो है दीदी धारा ना रहत, जानती है कि नहीं? जब मेहरारू नीक सुंदर मिल जाए तो नेवता हकारी मेहरारुए लइके जाएंगे। हाँ, कौन बहुत नीक सुंदर यहाँ? कहाँ? साँवर तो वहाँ देखत तो वहाँ। का भा सावन तो भा, साँवर कैसे तो ना चलिए हुए मुरे? तई चटनी खाए के हमरे वो भेजन है, उनका मन कहता है धनिया के पाती दे तू। अब चटनी। धनिया ना आने हमरे। बताई, सबेरवे से दीदी हमार मूड़ पिराए लाग, चूल्हवा में रहे ना गोछा, सोहारी, कचौड़ी बनवत, मेरे भैया रहे घुंघरी लेके। अच्छा। तो कहन तनी के चटनी बनाऊ तू, और ओकरी बाद नहीं भाई, बा ना, हमार दिमाग खराब है, देखत तो वहाँ यहाँ छूछे हाथे इनके शर्मो ना लाग। और वैसे वो कई बाप है हम कहत ही। का करबो? कबो इतने दिन बियाह गवन होइए, कबो 10 रुपये विदाई न देख जात है। जा दे दीदी, अब का करबू, जानती है, दिन लीन धरा ना रहता है। अरे धरत ना रहत, लेकिन का हम मरत जरत है, लेकिन बात बतावत है। फिलहाल दीदी कहत ही, चाहे जितना भरा जरा रहा है, मुला भाई देखा पावे के दिन पे मनई लखत ही, चाही तो। अरे वही चीज तो। मुला ई मुँह चोरावे वाला काम आ, का करे सावन में आना ही ना, जब एक मुट्ठी घुंघरी नहीं जुरी तो। अरे अब के कहा है, हम विदो तो ना करब। अबहीं और कतो करे होतू ना, हम कहती चार चक्का से आवत घुंघरी, इतना तोरे भारा जरा घर दुआर बाटे। बतावा, इनकरे इतना भगवान देहेन तबो घुघरी बिना मरी जात हन, सबसे गाँव में कहत हन घुघरी नाई देहे हैं। अरे सब कुछ है, लेकिन का करी, हम अपने बेटवा से मजबूर ये है बहुत। का करबू, बेटौना ऐसे हमार नालायक है। ऐसे दीदी गदलवन होइन जात हैं हो। का चलो करबू? ठीक है, लेकिन जा अब। ये का सब धरे, पागल कइ दे यहाँ एकदम से। होइ जाए, जानता है बाबा, लिया जाए, घूम टहल ले, ना वहाँ सही, सही अटे। का कही हो? बाबा। हाँ? अम्मा कुछ कहत रही। अच्छा, जौन कुछ हो, जौन कुछ हो उनके पास, मतलब, जौन दे दवाई, जौन फेंक दे। नहीं, हाँ। विदाई मतलब ना हो, बहुत काम बा घरे में। ये जान लिया, बस, बस, इतना जान लिया, जौन तोरे अम्मा वो इस तरह करिए ना, तो ना तो रिश्तेदारी ना चला पाए, अब और नहीं कि चले। का बा उनके अम्मा करती हैं? तू चलावा फिर घर लाइए पूरा। और अम्मा? बस सब ठीक है भैया। तोर बाप घरे ठीक है? हाँ, सब भले। देखा अम्मा ज्यादा तोका तकलीफ देत हो ना, तो फिर तो चलावन छोड़ के जात है सब। जिस तरह मलिकाना करती है, इस तरह ना होए। तो तू ही मलिकाना बन जा, हम कहते बैठत रहत खटी को सबेरे बसी। बैठा ही क्यों ना, रिश्तेदार आए तो ना आए हैं। बिटिया उनके साल भर हो गया, अगर लग जाता है, का 2 दिन, 4 दिन का दिन, का वो? हम कहते हियाँ काम ना, हियाँ करबे, हियाँ खरुआ ना रखते सबेरे से। 5 बजे तोका पकौड़ी चाहिए हो रही क्या? चुप रहा। 5 बजे दे। नहीं। ये जे हाँ, नात बात सामने। नात बात का देखत ना कैसे बुराई करता है ये? बस, अब जान ले, हम ये रहबे न करबो। ये जान ले, सुन ले। का बात ये पकौड़ी तौल दी। जान ले, इतना पूरा हम खेत, बारी, बंगला सब बनवाए है। ये पकौड़ी हमका सबेरे खवावती है, ओकरे नाम से हमका तौल दी। आप बस ना रहा। नहीं दे, अकेले ना बनाई दे। अरे, नहीं, नहीं, बस। बाबा बैठते नहीं, बैठा बताई। ये अकेले कमाई बनाई ले, रुपया कहाँ खर्चा करत रहन होए? खर्चा करत रहन। पहले हम आए, पहले वो आए। ई हमका बता दे। बताओ। सब बनवत हैं। तोरे बाप पहले आए, क्या आए? पहले तू ही ना आया। अरे, हम कहते के ना बनवत, हम ना बनवत तोहरे बिना इतना। सब बनवत हैं अपने गदेला का। भाई, हम तनी फायदा करे, हम बने दे, जना एहसान कर दे जाता हूँ। इतना ताना मारती है, बताओ, ताना मार दिए, पकौड़ी दिए, चाय दिए, ओकर ताना कहो, माँ औकात नहीं पकौड़ी खाए के। बेटवा, बात गलत बर्दाश्त ना हो। जाए तनी मिल। जा मिल ले। बाबा। हाँ। तोरो कबो कुछ चले कि ना चले? भाई, हमार का चले? हम गए हैं तुरंते, हमका हड़का ली, एक बार आए तो सी बताओ, विदाई ना होए। कहो, हाँ। नात बात के सामने मारी मारी इज्जत माटी में मिला दी। ओह नो! ये जान ले। का करी हम, हम तो गत रहे घर में, हम पूछे ना, हम कहे, "मैं बिदैया कइ दे तू।" मार हमका हुआँ बमक गई, कहीं कि जौन अटे का देख के बियाह करे रहे हैं। अगर हमरे मनपसंद के बियाह करे होते, तो घर भर जाते, चिम्मत तक के नहीं पाए ही। हम कहत ही बहुत रईस हइये ही, तो कौन से केका इज्जत करे? बोला के दुआरे बेइज्जती कई। वह चीज हम कहे, भरा जरा हर चीज है, ये का मतलब, मान ला, गरीब बहन बिटिया लाए लीन गए, कौन हमन बुराई है, हम कहत ही आए, केहू के देह धन ना होते, हम इतना जानी थे। ये जान ले बेचारा, इसे बैठा एक शब्द बोली थे। अब भाई ये बड़वारे घरे बियाह करे होती ना, तो ये लठिया मुंह में डंडा डाल देते, बोलबो ना कर। पतोहियो जौन अटे थे दौड़ा के मारत जौन जौन की इनके हालत खराब हो जाती। तू ना राय पहुंचा, क्यों रमाई लेके आ होती। हम कहत ही बाबू, इतनी बेर हम जानता, भाई बंधन के चढ़ बैठते नहीं घरा, ओकरे बाद फिर देखौते का बात रहा, नौटंकी हो जाती गौना में, घरा में। अरे, हमहू सोचत रहे कि बिदैया हो जाए, चली जा, घूम टहर के आओ, दो चार 10 दिन वो मनान हो जाए, लेकिन अम्मा ना बिदाई होते थी, ओमन हम बोल ना सकित नहीं। अब बोल दी तो चार बात हमहू सुनी, या सुना गया, तू सुना गया। एक चीज बता दी। हाँ। तोरे बाप आ जाए तो उनका हम ठीक से समझाए दी कि का चाहता, न रही घर में, हम सब छोड़ के चला जाई। का कमी है हमका बताओ बेटो, का कमी है? हैं? कमी कुछ नहीं। का कमी है? का कमी है? ना तो ये बताओ, ना तो ये का कमी है? लागी दीदी। खुश रह। और? ठीक है। का भा? कुछ नहीं, का भा, कुछ। कौनो दिक्कत? कौन दिक्कत है, देखत तो है। अरे ते हमू लग के बतला, ई सब अच्छा ना लागत है। हियाँ आए ही हम, का भा बतौबू? देखत तो है, ना जाए देते हैं। अरे तो ठीक है, ना जाए देते हैं, का करबू, लाठी चलौबू? एक जनी गौना का आए रही ना, मैं नहीं से कहत रहिन, कहिन के नैहरो इतना नीच हन कि घुघरू तक ले ना पहुँचौते हन। हम ऐसे ताना मारत हिन, हमका कितना हम सही, कितना सुनी, तुहिन बतावा। अरे ठीक है, जल्दी जल्दी में हमहू चला आए, घुघुरी कितना मलाल है, फिर आ हमारे तुम जीव भी आई गए कि तोरे जीजे के मुँह देख के रहत ही, नहीं तो हम बोले कहिए हम चली आई छोड़ छाड़ू। भले इतना बड़वार इज्जत इंसान के ना करते, नहीं पैसे के। बाबो सही लागत हन का? बाबा खराब ना है, बाबा ठीक है। बिगड़ तो ग रहे न भाई। बाबा चलबे ना करत, काउ करबे करे ना, बाबा चले ना, तोरे जीजे के चले, बोलत हैं तो चार बात नहुक सुनाई देत हैं। ठीक है, वो बोलत ही, उनका वैसे आदत है, जाए दा, ओकरे बिना ढेर सीरियस जिन होवा। का वो इतना दिन होई गया बाटे, नैहरे ना जाए मिलत है का? हमका ना देखे मन करत का सबके? चला आऊ, का बताई, झगड़ा लड़ाई वहीं कहीं जाए के रहबी तई कहीं है तो झगड़ा लड़ाई करे का मतलब है? ठीक है, अब ना, ना लगता इतना चला कहत है, हम कुछ बोली तो नाई, तो ओको सबके काऊ काऊ नाई कही डालत हैं, कहीं तार भाइयो ऐसे ना है, तहार ऐसे हैं। अरे ठीक है, मुँह वहाँ हमका कहा है तो कहे, तो ओको सब काहे कहत है? ठीक है, कहा दे, हम जैसे ही अपनी जगह सही यही कहा दे, हम का लागा है। जाए दे, उनके निगाह में हम खराब है, हम सब पूरा परिवार ठीक है, कुछ तो वही चलता ही दीदी, जानती है देर होती है, बाकी रही बात झगड़ा लड़ाई जिन करू आवे जाए बिना, बीते कहीं है। कहाँ करी तब इतना बोली? बाबा बड़ाई करत रहन तो है कि जान ले एकदम। बाबा सही है। चलता ही, हाँ, जैसे होए बाबू बताओ फिर। हाँ। ये जान ले कि कुछ हमरे समझे में, तू कुछ करे जानबे कि ना जानबे कि सब तू ऐसे रह। बाबू तो काम बता देती है, हम जौन कुछ कही थे, अम्मा हमका जौन हड़का लेती, हम बोल बाबा हो, चलता ही हम घरे, अब देर होती है। रहते नहीं, नहीं। का बताई बेटुआ, अब हम चलता ही, काम बहुत है। रहते ना भैया। नाही, काम है, बाबू भेजब जैसे होए। जाता है। अरे, अब का करी, अब जाबे चलता ही बाबा, आए? हाँ, चला। हाँ। का करी बेटवा, हमार गलती ना चलत हमार। अरे ठीक है, का करबे? कहो। हाँ। ऐसे ना चले रिश्तेदारी, नात रिश्तेदारी, घर दुआर ऐसे चले। का करी, समझाए तो अम्मा का हड़कात ली हमहू का, हम बबुओ को नहीं बोले देती, देखा रे तो। का बताई, हिटलर भया, सब सारन मेहरा पैदा बा हमरे। सब मेहरारू कहे सब चलत। वैसे अरे, तू, चाहे जौन कहा। वही तरह तू चल। हमार चली नहीं पावत या का बताई। या गए तो कहे, हम तो सोचत रहे विदाई हुई जाए, जा घूम टहर के आवे, उहुक मनान हुई जाए, करत करत ई जहाँ परी है, हमारे में कौन गलती है, पहले ही बतावा। बता देते, जिस तरह करता तोरे बाप, हमार मेहरारू होती मारी जोन जोन सोटा ना कि उनके होश ठिकाने आए। वो नहीं जाती ना बोल पाई। बस करा। सुना है, सुना बाबू। हाँ, तू छे पीछे काड़ा टेढ़ के चला जा। ये जान ले। जाई हम कतौ रच के मन आन कैली, ना ये सब हमका जान ले एकदम पागल बना दिए, पागल। ये जान ले, पगला गया। इहे यार, पूरे घरे में एक जने समझदार हैं, एक जने की वजह से पूरा झंझट होइ गया। हला बतावा, इतना भरा जरा है इनका खिचड़ी, उथा घुंघरी को माख मलाल होइ गया है, दूसरे के सिखाए। का बतावा, जीव भी आए, लेकिन चलता ही बाबू से बतावा। इतना दिन होइ गया है, आए होती साथे घूम टहर के होती, लेकिन के कहा। चलता ही बता दे बाबू से। मजे के दिन होइ गया है, आए उनका दीदी का। थकाई लग गए, क्या बताओ। कस हो, आ गया? हाँ बाबू। बहुत गर्म होता है। का भा भैया? कुछ ना, का भा का। हैं? ना विदाई करें। का भा भाई? बैठ माई। कुछ का ना। कहेन? ओ सब कुछ ना कहेन जीजा, वहाँ बल्कि झगड़ा होइ गया उनके घर। हाँ। उनके जौन दीदी के सास ना है, वो रद्दी है बाबू, कहा वो तो बाटी वो नहीं चलबे करते, तो उसी बताए उनके घर में। वो यहाँ बाबा इनके एक नंबर आदमी है। अरे वो सब समाज में उठे बैठे वाले हैं। हम कहे, "बाबा आए हैं, लिया जा बिट्टी।" तो कहेन, "हाँ, हाँ, बिल्कुल लिया जा भाई, त्योहार के समय आप भेजवाएन, तुरंत जीजा आएन, गएन, कहवाएन।" बाद में पता लाग कि मना करती यहाँ और जात रहेन, तो उनका बल्कि बोलत रहेन, तो आई पता ना कैसे सुन गई, का भा, ढेर देर झगड़ा भा, शांत करावत रहे, वो घर ही जात रहेन, छोड़ के भाग गए। बैठाए, फिर हम रहे जीजा, हम कहे, "बैठा तुहूँ, छोड़।" अरे बुढ़ऊ बहुत अच्छा आदमी है, यह जान ले माई। बुढ़ौना तो नीक हबै बा, मेहमानो भले बा। अरे उनहु मेहमान तो भले ना हा, का कहत ही वो तो बेचारू, लेकिन अब का करे, महतारी बाप है ना उनका। मार एकदम लड़ाई पुतारू होइ गई रही। तो ओका कुछ तो ना कहत रही? नाही, हम ना, हमसे का, हम कहे अम्मा चुप रहा, का कह सकित हम। बिट्टी से मिले है? हाँ, गए, फिर हम कहे मार रोवासी भर ही, हम कहे जा इधर है कहीं है का। हाँ। केहू गौनस गर है इनके खिया ना, केहू कुछ ले, जैसे मांगे जात हाँ, हाँ, अगल बगल के। कि हाँ, पड़ोसिन उड़ोसिन केहू गर ही, नहीं शायद कहीं का घुंघरी ना लेके आ सकते ना यहाँ वैसे। हाँ? अरे का समनवा बीत के रहा, घुंघुरिये त हम पहुँचौबे करित आज, नहीं त बिहान पहुँचाइत। उहे हमसे कहीं इतना भरा जरा है, लेकिन मनई ना चिन्हते न, हम कहे जाए दे, अब का करबू। हे भगवान। घुंघुरी के माख मलाल है बाबू, तू क्या बताओ, तनी नहीं यार, हम लइ जाब, पहुँचाए आउब। जल्दी, हम बिहाने लइ जाब। गलती भय ना लेहन ग होइत का। अरे इतना कौनो उहे ना रहा, हम कहे बा, आज इहे तबो पहुँच जात का। क्या बतावा? उहे हम कहे झगड़ा लड़ाई जिन करू, आवे जाए बिना ही बीतई क्या। का बताई अब। हम भैया इतने बड़वारे घरे हम करबे न करित माई, उ तो जौन तो कहा लागेन कि ठीक है, लड़किया सही है, सब कुछ सही है, वो पसंद ही पसंद होइए। सब चीज सही है, कौनो चीज की दिक्कत ना आया है, लेकिन बस उहे उन्हीं एक जनी। वो बाटी अहंकारी तो हाँ, बता उहे चीज। उनके घमंड है माई, समझू? हाँ भैया। हम गए, पैर ओर छुए। सब नीके रहे तो काहे काहे मारे? बोले, लेकिन कुछ उतना ज्यादा हमका लागत मन मतलब ना रखती। ये सब वहाँ तो बढ़िया हाल चाल सब चीज पूछ। देखा, उनके अंदर है गुरूर कि हम धनवान हैं। हाँ, लड़ के चली गई, कौनो मतलब ना के आया है कि ना। का तो अंदर बताई हम। अरे हमरे ना न उतना, लेकिन हम थोड़े बहुत देब, कुछ न कुछ तो हम देबे करब, ओके बात ना है ना। तो अपने नाक माछी बैठा है, ना 10 मन होए, 5 तो होए। कुछ देबे हम। जा, कपड़ा उपड़ा उतार दे, खा ओ लिया, जा, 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 भियान हवा हम जाब माई। भियान जाब, घुंघरी सुंघरी लग दे आई, काहे के बिना उनका माख मला रहे, जे हमरे ना रहे, हम एक टाइम कम खाब, लेकिन हम लग जाब दे के आऊ। चल, ठीक है, जाई देखे आई खेतवा में। जा देखे।